पुतऊ, तोसे मेड़ वेड़ कटे ना जाने, अबे कहूँ फरुहा अरुहा लाग जाए बेटवा गोड़े मा, तो फिर जौन है बड़ी दिक्कत ही आइ जाए जाने। लावा दे दिया, हे लावा फरुहवा, लावा यही करा तो, चली हम काट दी, मेड़वा काट के हाली हाली पनिया, तू चला जा ना हुए बलराम के टिबिलिया पे, काका से कह देहा, पनिया खोल देइहैं, हियाँ हम मेड़वा काट देत ही। अरे अम्मा, तू हमका इतना छोट समझत हो? हमहू बड़क के होइ गए हई, सब काम सीख लेहन, खेते के सब काम। अरे भैया, जानत ही तू सब सीख ले या, लेकिन अबहीं छुअट अहा पुतऊ, और बड़क के होइ जाए तो मेड़ वेड़ काटे आ जाने। काउ बताई भैया, गर्मी के सब्जी के बौनी आइ गे बा। अब इहे सोचत ही ना, सरसैया गांज देहे ही, एका धीरे धीरे संझा सुबेरे ढोई के लई जाबे। अब खेतवा जो भर देबे ना, बरक जाए, तो करैला, कांकर, खीरा, कोहड़ा, एका सब बोवे का है। बोउब ना तो जौन है गर्मी के सब्जी न तैयार हुई। भिंडी, बोड़ा, कई मेर के सब्जी है, सब बैठाए देबे जब तो खाबे। गर्मिया उर्मिया में सब्जिया भैया ना मई जून में इतनी महंगी होइ जात, इतनी महंगी है, जान ले लेवा ना लई जात है। काव खरीदे, काव खाए, कुछ समझ में ना आवत। फिर उहे समझ में आवत जौन घरे में आलू रहत है, और उहे आलू कहाँ ले उसुन उसुन खाए, चुरई के खाए कि काट के खाए, जीव भी आइ जात है, है नहीं तो। बड़की अम्मा, तू ऐसे बतलावे करबू, हैं? कटबू अटबू ना, लावा हम जाई कटाई। नहीं भैया, बतलाब ना, इहे सरसैया बोझवा गाजन ना, बस हमरे लाग गवा हाफा, वह सुहताए लागन पुतऊ, तिनचा सुहताए ली, बस उठी तो ही लागे मेड़ काट के, आ चले कहा आज महुओ के तरे। हैं, महू सब बीन बीन उठाए लई जाती हैं, ये जान लिया, अब की एक्को महुआ ना घरे आए बा, एक्को महुआ। सबसे ज्यादा दिक्कत तो छट्ठी क होइ जात है, महुआ न धरे रहे तो कहाँ से पूजे, बड़ी गति हुअत है। टोला टाटी सब मेहररुआ जानत इनके पेड़वा धरे होइहैं, सब जनी पहुँची जात ही मांगे, और महुआ बीन बीन चोरा चोरा सब उठाए लई जात ही। आज ओहू तरे चली जौन है, कम से कम एकाध झौली पलरी पाई जाई, तो जौन है कुछ ना तो छट्ठी क तो होइ जाए, हैं, बेचे बेचावे क तो बात एक बात ही है। हे बड़की अम्मा, हमहू के ले चलू महुआ तरा। आ चलते ना भैया, जब हम चलबे जबे गठिया जोड़ के चलबा, भिनौखो उठाई जा भैया, बीन लावा, बीन लावा, तब तो ना उठते। का करी बड़की अम्मा, सुबेरवा अँखिए नाही खुलत। आय कहाँ से खुले, जवन सारी रतिया पहरवा दियत है। बड़की अम्मा, कहाँ हम रतिया में पहरा दी थी, मोबाइल देखी थी। भगवती काटू नहीं के, उहे मोबाइलिए तो आए, मोबाइलिए तोहार बड़की माई बनी है, जौन तू रात दिन उहे देखत है, आँख फोरत है वही में, समझा? बड़क के होबा ना तो पहतावा, पढ़त लिखत ना है जौन अपन गोड़वा काटत है। हे बड़की अम्मा, हल्ला न करा, तुहे ठीक गौनई सुनाई दी अम्मा, हल्ला न करा मोर माई। का गौनई सुनौबा, गौनई गावे में तो तेजे है। राम गुण गाइए, सब मिल गाइए, करो सेवा। ओम नमो भगवते वासुदेवा। ओम मथुरा के वासी तुम कहाँ हो, मैं पुकारूं आ जाओ जहाँ हो। राधा साथ लेके, ग्वाल बाल लेके करूं सेवा। ओम नमो भगवते वासुदेवा। आई गौनई तो तुमका नीक नीक अउबे करत है, पढ़े लिखे में खाली दीदा नाय लागत, गावे बजावे में तो दीदा लगबे करत है। अयोध्या के वासी तुम कहाँ हो, मैं पुकारूं आ जाओ जहाँ हो। सीता मैया के संग लखन भैया के संग करूं सेवा। ओम नमो भगवते वासुदेवा। ओ कैलाश पर्वत के वासी तुम कहाँ हो, मैं पुकारूं आ जाओ जहाँ हो। हो गौरा मैया के संग नंदी गैया के संग करूं सेवा। ओम नमो भगवते वासुदेवा। राम गुण गाइए, सब मिल गाइए, करूं सेवा। ओम नमो भगवते वासुदेवा। अरे बड़की अम्मा, तू तो हमार गनवा पुरवाए लिहू। खुश होइ गई एके मतलब। खुश तो होइ गए, तोहार गौनइये ये सवाए जौन हमें खुश कइ दिया, तोहारी है मीठी बोलिया, ये हमरे करेजवा छुरी चलाए दिया, छुरी। लेकिन जानत हा, अब चल के घरे पढ़ा, हमरे साथे मउहा के तरे ना जाए के बा, हम अकेले काफी है, जे मिले ना, फिर आप देखा आज हमारे बढ़िया सवार हुए, काहे से हम कहिए से हल्ला परत है कि हमरे मउहा के तरे केहू जाए ना। अच्छा अम्मा जा, फिर कौनो बात ही ना है ना, हम जात ही पानी खोलाए के घरे तो फिर। हाँ, घरे जा, दुआर मुहार देखे, और जौन है भैंसी के एकदम कोयर पानी चलाए रहन है, और ओका जौन है पानी वानी देखाए देहा, पियासी भई हुई हुआ, 10-11 टाइम होती बा। ठीक है बड़की अम्मा, ठीक है, फिर जात ही। चली भैया, हैं, इनका तो पठैन कैसे तैसे। अब चली अपुआ मउहा के तरे देखी हुआँ का झवाला है। इहे जान लिया, इतनी गति बा, इतनी गति बा, महुआ एक ठी होइ गवा जीव के काल। जानता है भैया, अब जौन है जब चुए लागत है तबो जीव नाय मानत, ना जाई तो। और छठी के ताई तर सब होइ जात है, सबसे ज्यादा तो ऊ गति बाटे। अच्छा हे भइया, हम तो चलत ही ना महुआ बीने, लेकिन तोहरे सब ना जात जाए। वीडियो पसंद आए ना तो वीडियो के लाइक कर दे, चैनल पे नया आए है चैनल को सब्सक्राइब कर दे, ठीक है? जौने चैनल को सब्सक्राइब करके ऑल पे क्लिक कर दिया जावा ना, तो यहाँ पे बहुत मस्त मस्त कॉमेडी आवत है, जौने हम जैसन वीडियो ना डारी आप सबके लगा फट से पहुँच ही जाए, ठीक है ना? अरे, ई हमरे महुआ क तरा कौने गेदहरे हुए? अरे के आए हो हमार महुआ बीनत बा? कौने भतार गाड़ी के गेदहरे हुए आए? कौने भतार काटी क हुए? आज इहे जान लिया कि आज हम एक्को को छोड़ब ना, उठाए उठाए पटकी पटकी मारब, झटवा नचाए नचाए। इनका हैया माई लइके चली जाए, भगवती के मुँह का चला जाए, गेदहरे डिहवा काली उठाए लइ जाए इनका। ई देखा, गयू कंवर जी राम के कुआप। बतावा ले, हम रखावत रखावत मर जाई। 9 बजे हम छुट्टी पाई, जब घाम लागे तो महुआ हमार पटपटात है, चुअत है, हैं? और ये सब जनी जौन है भतार काटिन आपन आपन गेदहरे सुबेरे न पठाई दिया थी झउआ पलरी लइ लइ। इनका हैया बटुअरी लइ जाए। यह जान लिया भइया, बीने वाली एक ठू केहे है और चार चार पलरी महुआ मिलत है और एक पलरी वका दी थी, तीन पलरी अपना ली थी। लेकिन जान लिया, अगर जौने रोज हमार बीने वाली अगर पछरी गए, वही रोज भतार काटिन आपन आपन गदियाला पठाई दिया। तो एन्हन ना, एन्हन 5 ही बजे उठी उठी पठाई दिया। घमवा ना लाग रहत, जवन एक झोंक चुआ रहत महुआ, सगरो उनके गेदहरवे बीन के लेके चला जात। तब के भतार गाड़ी मुँह उठाए उठाए छठी के रोज अइहें हमसे मांगे, "बड़की जिज्जी महुआ धरे होबू?" बतावा ले, हैं? बीन बीन तो अपना धरे हैं और बियाची बियाची ना साड़ी खरीदा थी एक एक जनी। देखत हा, और हमारी है एक्के लुगा पहिरे बीतत है। मान के महुआ के पेड़ हमरे भइया चार पेड़ है, जवन मोट मोट हलब्बा पेड़ है, यह जान लिया देखत बनत बतावत नाय बनत तोहरे सबसे। यह मेर के हमार महुआ बा एकदम जहाजी पेड़ बा, जहाजी। यस चुआत है, यस चुआत है, और 12-1 बजे ले चुआत है दिना मा। अतना हमें फुर्सती नाय ना कि 12-1 बजे बैठ के महुआ रखाई। आ यनहन जवन बाटी भतार काटिन अखैया के बिंद बियानी है, अब आपन आपन गदियला पठाई दिया थी। महुआ बेची बेची मलाई खवई है लड़िकन का। जैसे मलाई वाला कुल्फी वाला आए ना, बस इनके सबके एक एक मौनी महुआ लइ लइ के उहे कुल्फी मलाई खरीद खरीद खइहैं। और हम अपने गेदहरन का रुपया से खरीद के खवाई थी। हमरे नाय न मजाल कि एक टूक कहूँ महुआ एक आध पलरी मिल जाए। यह मेर के है कौनो जतन से वही छठी भरे क हमरे लगे बटुरत है। अब बतावा ले, जो हम आपन मनई कह देही, हमार मनई आवत बा बीने और रखावत बा, तो कवन जरूरत बा महुआ के तरे हमरे आवे का? अब्बे हम केहू पेड़ के तरे चली जाई, खड़ी होई जाई, झूठयू, चाहे एक्को आम टिकोरा उठाए रही, महुआ उठाए रही, चाहे ना, लेकिन जवन है, चली अइहैं हमरे मूड़े के बार बिने। और यह हम अब्बे गरियाई बोली, तो सब कहिहैं, "हो देखा, बड़की जिज्जी तो जवन है, चहेट के धई लिया थी।" अरे का आए हो बड़की जिज्जी, अकेले मार बरबराए डारती है। का बताई हो दखिनहा बहिनी, इहे देख लिया, इहे देख लिया, बोले पे जवन है, सब इहे दोषी हमहिन का ठहराई है। देख लिया हमार महुआ कैसे बीन के बटोर के बैठी हैं। ये ललका के बिटिया हुए हम चीन्हत हई, जानियो, लेकिन अब्बे ललका भतार काटो से कही, साफे पानी पी गई हैं। अरे जिज्जी, हमरे घरे एक महुआ ना आवत, एक महुआ। और इहे देख लिया हमरे पेड़े के, हम अपने पेड़े के महुआ चीन्ही थी महुआ। हमार महुआ गोल गोल, सुंदर सुंदर, चिक्कन चिक्कन हुआ थी एकदम, जैसे अंगूर। का बताई जिज्जी, अब्बे इहे कहबे ना त इहे कहबू कि जवन है दखिनहा एकवा दुकवा बहुत लगावत ही, हर के वहर ये करत ही, ललकौ जिज्जी इहे कहिहैं। लेकिन जिज्जी कहत होबू, हम रोज 5 बजे भिनौखा जो घूमे जाई थी बहिरे लोटा लइके टट्टी करे, रोज हम देखी थी, रोज ललका 5 बजे भिनहवे पठाई दिया थी झोरा लइके अपने बिटिया सलोनिया का, जानियो। आज मिले ललका भतार काटत, वनके मूड़े के बार हम बिन के दई दी। यही मेर के जौन हमरे महुआ में परकी बाटी। उहे तो जिज्जी, लेकिन यह एक बात यह है जिज्जी, हम बताए तो दियत ही, लेकिन हमार नाव न बताए, दखिनहा बताई ही। नाही नाही, तू चिंता न करा, हम तोहार नाव न बतउबे। का रे सलोनिया, तोर माई कहाँ है रे? अरे बड़की अम्मा, हमार माई तो जाना है हरहा काटती है चना। तो तू हियाँ का करे का आई है? काल से हियाँ देखाए न परे कलूटो, नहीं झटवा उघार के पटकब ना मर जाबू। इनका हैया धरे, अपना भतार काटो खेते चली जइहैं, गेदहरन के 5 बजे भिनौखे उठ के हमरे के हमा महुआ बीने पठाई देइहैं। इनका ही देखा ललका के मिले ना, मिले तो ललका गोरहर का ना, हमन के मुड़वा के बरवा ली बीन, एक्को बार न रह जाए इनके मूड़े में। ई गुण देखा, मुँहे से कैसे बोला थी मीठ मीठ, अब देखा अंदरे अंदर कैसे भरी हैं, इनका उहे हाल बा, मुँह मा राम बगल मा छुरी। वाह रे ललका, वाह भतार काटो। हमार महुआ हम एक्कौ न पाई, ललका भतार काटो बीनी बीनी लई जाए हमार महुआ। हाँ जिज्जी के महुआ जिज्जी एक्कौ न पावे, सब चट्टिनियै बीनी लई जाए जिज्जी के महुआ। हो जिज्जी के महुआ बीनी बीनी लई जाए, सब चट्टिनियै महुआ। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक कर दीजिएगा और चैनल पे न्यू आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।